राधे राधे, जय श्री कृष्णा। और देखा, सम्मान अगर दूसरे के देबा ना, त आपो के मिले। ई एकदम सही बात हौ। जब सामने वाले के हम सम्मान देब, त हमें जरूर सम्मान मिले। यही बिना अपने बड़ेउ का सम्मान करे चाहे, छोटेउ का सम्मान करे चाहे। अइसन बात नाहीं बा कि जे हमसे छोट बा, ओकर हर समय हम अपमान करत रही, बेइज्जती करत रही। ई बहुत गलत बात हौ। सम्मान देखा, दुनों के देवे चाहे, बड़वारेउ के, छोटवारेउ के। और सम्मान अगर सामने से हम देब ना, त उ केतनो भी बेवकूफ़ रहे, केतनो भी ओकरे अंदर खराबी बुराई रहे ना, तबो उ सोचे कि देखा, इनकर इतना हमरे प्रति सम्मान बा, त हमहू अपने से अइसन कुछ गलत ना करी कि इन्हें बुरा लगे। अगर उ कुछ गलतो करे चाहे ना, त इतना गलत ना करे कि जितना केहू सोच नाहीं सकते। त यही बिना ना सम्मान सबके देवे चाहे। और सम्मान एक अइसन शब्द हौ ना, इतने अच्छे से लिहा जात है कि अगर कतौ भी केहू के सम्मानित किहा जात है ना, त देखे वालन के कितना अच्छा लगत है। यही से सम्मान दूसरे के भी करे चाहे, और जब दूसरे के हम करब, त हमार खुद ब खुद होए। राधे राधे।